मजा करा बुढ़ऊ पतोहिया फँसाई के, मजा करा बुढ़ऊ पतोहिया। पता नहीं काहे काका हमार दुधवे नहीं दीते हैं आज, का बताई, दिमाग खराब आया है। काका राम राम। राम राम बेटवा, राम राम। अरे कहत ही काहे यार दुधवा ना देहा, बेटौना हमार आवा रहा है। भैंसिया ना लाग तो का दी बेटवा तू? काका तू आज कौन भैंसिया दूसरे तीसरे लाते मरबे करत है। अरे कौनो दिन लाते मार दिया था तो कौनो दिन पाड़ीवा पड़ौना जौन है पीबे नहीं करते, काका पन्हाबे नहीं करत तो कहाँ से दी तू का? काका बहुत दिक्कत है, ना बात आवा है, तो एक काम किया होता है ना, तो नात बात के तोर हम ठेका ले जब नहीं लागता हो। काका वो सब ठीक है, हम ही कहत ही जैसे वो भैंसे ना दुधवा दिहिस, हाँ, हाँ। तो ये भैंसे के दुधवा दे दे होते। तो तू का भैंस नजर आवत है? अरे काका वो तो ऐसे मजाक है कि काका तू तो नहीं, मजाक करे वाली बात है। अरे काका मजाक किहन काका, काहे गुस्सा था काका?